हिउ। अरे अम्मा, तुमसे पहिले कहियो हम खाएन है कि आज खाबे करबे? अरे हम नाई रहन त यहसे का, तुहें खाए लेइ चाही। अरे हम कहन आइ जाए अम्मा तब खाई। अही रे हमार तू बड़की दुलहिन, मने कई रोज तुहसे हम कहन कि तू हमार आशा ना लखा करो, तू टाइम टाइम से खाना पानी खाए पी लिया करो। मने 12 बजत होइहैं, अबही तू उपासै हिउ। कहूँ तू हमार संती खातिउ? अरे अब्बे हम आयन ना तो खाते नाही। नाही अम्मा, हमार माई कहिन ही कि जब तक घर के बड़ा बुजुर्ग ना खाए पी लीहैं, वहसे पहिले तू ना खायो पियो। अब अम्मा कवन हम सुबेरे से उपासै हन, नाश्ता पानी करे हन, चाय पानी पिए खाए हन, कवन अतनी टेमिया भर में बहुत भुखाई गएन हम। अगर ना कुछ खाए पिए होतन तो यह होत कि मारो भूख के मारा मरी जाइत है। खाए पिए हन तब कौन चीज भूख के मारा मरी जाइत है? अरे दुलहिन, अतने बड़े शरीरी मइहाँ चाय कुल्ला और तनी भर नमकीन का जान परे, नाश्ता पानी का जान परी, जब तक खाना ना खाबो। अरे हम चली गए ना बड़ांगा के लगे, बड़ांगा के बिटिया आई ही, तो हुआँ चली गए रहन, तो वही में तनी भर देर लाग गा। हमें का पता रहा कि तू घरा खाना पनिया ना खाबो, हमरे आशा बैठी रहबो। ना हम भाग के चली आए होतन। हम कहन कि अब जाई थे, हम खाई पी थे, तब तक तो खाओ पियो। अरे अम्मा, बिना कहियो तुहें खवाए हम खाए हन कि आज खाई लेबे? का बताई दुलहिन, तू तो हमरे पीछे एकदम से परेशान रहत हिउ। हमार राही न लखा करो, हम आइबे दिया रखबे तो खावा पिया करबे, तू खाए पी के निश्चिंत रहा करो। अरे हमार बड़की पतोह अतना संस्कारी बाई कि अब काव कही। जबले हम नाय खाना पानी खाई थे, तबले खात नाही। अरे मान लिन बड़की दुलहिन नाय खाइन पीन नहा, तो जौन दुनो मिली घर में डैनिये ही, उन्हें कहे न चाही कि दीदी खाई लियो, दीदी पानी पी लियो, खाए पी लियो, आराम करो, अब्बे अम्मा आई है तब खइहो, उन्हें कुल का दिए न चाही। रुकी रहे, बताई थे इन्हें दू जन का, ली थे इनके दुनो जन के खबर। छोटकी, ओ छोटकी, मझली, मझली रे। अरे दादा रे दादा, ई अम्मा अतने गुस्सा में हमरे दौरइन का काहे गोहरावत हैं? का बात है गा? निकरियो कि नाई निकरियो दुनो जनी? कि आई सटवा लइके? हाँ? छोटकी, ए मझली, अरे मर गई वही घरा मइहाँ, नाई सुनाई परत है, कब से गोहराइत है? का होय अम्मा? का होय, का होय करत हिउ? बड़की पतोह अबहीं तक के हमार खाना नाई खाई थी, आ तोहर लोग के इतना नाई ध्यान है कि ला बुलाई दी परस के दीदी खाई लिए। अपना दुनो जनी तो चार थरिया खाए के बैठ गई होबो। अम्मा हो, अम्मा। तू चुप रहा बड़की दुलहिन, तू एक्को शब्द बोले नाही, बताए दीत है। ना हमसे बुरा कोई होई नाही। खाए खाए के तोहरन का चर्बी चढ़ गवा है, बौराई गई है, बौराई। अरे अम्मा, सुनबो तो, एमहन छोटकी मझलिन के कौनो गलती नाई बाय। हमें तो ये दुनो जनी कहे रही खाना खाए, हम अपने नाई खाएन है। बस कर दुलहिन तू, हम जानी थे सब। एन्हन कहिया तू बचावे के मारे कहत हयू। नाही अम्मा, हम बचावे के मारे नाई कही थे, सही कही थे। मझली हमसे कहि रहा कि चलो दीदी खाई लो, छोटकी हमसे कहि रहा कि चलो दीदी खाई लो। हम अपने कहन कि ना खाबे, अब्बे अम्मा आई है तब खाबे। अहे अम्मा, अबहिन अपनो दूनो मिली तो नाई खाइन ही। चुप रहा दुलहिन तू, तू अपना कहा तो हम मान ली थे। इनके दोनों पहिया हमें नाई भरोसा बाय कि ये दुई मिली हमार आशा लखिहैं। अरे चार चार थरिया खाए बैठी हुई हैं, हमार आशा लखिहैं। नाही अम्मा, ऐसन बात ना है। जितने आदर सम्मान हम तोहार करी थे, उतने आदर सम्मान इनहू दोनों मिली तोहार करत ही। अबहिन केहू नाई खावा गावा गा है। देखो, देखो कौनो मुँह बनाए खड़ी ही दोनों जनी। जान पड़े कौनो पहाड़ टूट गवा है, नानी नहीं के मुँह बनाए खड़ी ही। खाए खाए बलबलान ही। जा दोनों जनी खाना परसो, हमरो परसो और बड़की दुलहिनी परसो। खड़ी ना रहो ऐसी, मुँह ना लखो। चली खाई हम। ठीक बा अम्मा। बड़की दुलहिन, हम जैसे हाथ गोड़ मुँह धोवे, और तू जाओ हाथ गोड़ मुँह धोए आओ। चलो खाना खावा जाए। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा। का बताई बहिनी, हमार देवरनिया किंची गरीबे घर के हुए, वही मारे हमार बूढ़ा उनसे कुल से चिढ़त ही। अब हमार बहिन नइहर तनी जबर बाय, तो हमरे नइहर से कुछ ना कुछ आवा जावा करत है, यही से हमार बूढ़ा हमें ज्यादा मोहात ही। हमार भैया वैया उतना अमीर बाय, तो जब भी आवत है, जब भी कुछ ना कुछ लावा जावा करत है, आवत है, दिया करत है, तो यही सेती हमार बूढ़ा ज्यादा मान जान करत ही। हमार देवरनिया बहिनी बड़े गरीबे घर के हुए, यही सेती बूढ़ा हमार बहुत परेशान करत ही, कुल का सतावत ही। लेकिन बहिनी, ई जौन दुरुपयोग करत ही बूढ़ा हमार, ई हमें बहुत खराब लागत है, लेकिन हम काव करबे करी। बूढ़ा बहुत समझाई थे, लेकिन बूढ़ा हमार समझत ही नाहीं ही कुछ। जाए, उन्होंने बेचारी ना खाइन होइहैं। जाए, हमहू खाई ले, बूढ़ो खाई ले, कह दी, उन्हों दोनों मिले खाई ले। अब कुल सामान उतार दिहन, अब गोहराई दीदी कइहाँ, देखी कहाँ ही। दीदी, ओ दीदी, अम्मा, ओ अम्मा। चली देखी के आवा है, गोहरावत है, मारिन खाब भारो कह दिहिन। अरे भैया तू हो, आवा, आवा, बैठा, आवा, बैठा। के हो अम्मा? अरे बड़की दुलहिन, तोहार भैया आया है। प्रणाम अम्मा जी। खुश रहा भैया, जुग जुग जियो, जियो, नीके रहो, अमर रहो। अरे अम्मा, आज के समय में यहाँ मनई 70-80 साल जी लइ जाए, वह बहुत बड़ी बात है। तू तो अमर होए का आशीर्वाद हम्मे दे दिया तू कि जौन पूरा ही ना होए। अरे भैया, जब इतना अच्छा सहूर बा, इतना अच्छा संस्कार बा, तो काहे ना जीबो? चलो भैया, बैठो, बैठो। प्रणाम दीदी। खुश रहा भैया, खुश रहा। ये इतना सामान कहाँ से लाद लेके आया है? कहूँ दुकान उकान खोलैया है का? और कहा भैया, माई वाई भले हई, भाभी वाभी सब भले हई? हाँ बहिनी, हुआँ सब भले हई। तू आपन कहो, तू सभे भले हई, जीजा उजा भले हई? हाँ भैया, हियो सब भले बाय। अरे अम्मा, तू काहे खड़ी हई? चलो बैठो। अरे भैया, ई कहत रहन कि इतना सामान लिहा कहाँ जात हो? कहूँ दुकान उकान खोलबे हो का? अरे नाही अम्मा, ई सामानवा सब हम दीदी के ताई लेके आयन है। अतना सामान, अतना सामान भैया हिये के ताई लाए हो? अरे अम्मा, अतना का हुए, हमार मेहररुआ तो कहा रही कि और लाद लिहा जाओ। अरे भैया, तोहार मेहररुआ बहुत अच्छी है, बहुत संस्कारी है। बतावा, नंद खान अतना सोचत है। आजकल के जमाना में यहाँ कौन भौजाई इतना नंद के खातिर सोचत है? हमार बड़की पतोहिया बहुते भाग्यवान बाय, जवन अतना नीक नैहर और अतना अच्छी भौजाई पाए बाय। बाकी दुई जनी कुलच्छनौ हमरे हई, इनके दुनो जन के नैहरे तो कभो कोई पुछहू नाई आवत है कि जियत हयू कि मरत हयू। अरे अम्मा, काहे तू एहन के पीछे पड़ी रहत हो? सबके भाग एक्के खान थोड़ी ना रहत है, सबके नैहर एक जैसा थोड़े थोड़ी ना रहत है। अरे तू चुप रहा बड़की दुलहिन, इनके नैहरन से ती कभो कुछु ना आवा, कभो झूठो इनके लोग के भाई बाप झाँके ना आवत है, ना कुछ लेके आवत है, ना कभो घुघुरी, ना खिचड़ी, ना तिव, ना तिउहारी। और तोहरे नैहरे से तो हर सली इतना इतना सामान आवत है। हमरे ताई अतना धोती लुगा आइ जात है कि हम साल साल भर पहिरी थे, फटते ना है, वराते ना है। अपने बिटियो कइहाँ वही मइहाँ से दइ दीत है। और एन्हन के नैहरे से जब से बियाह भवा, तब से एक्को लुगा मिला कि एक्को लुगा मिला हुए हम्मे? एन्हन के नैहरे का एक ठो हम फटही लुगरी नाई जानित है, एक ठो टुटहा बतासो नाई जानित है, और तो दूर के बात है। बस करा अम्मा, बहुत होइगा। भैया बैठा है, अब अपने मन में का सोचिहैं कि इनके अम्मा कौन मेर हई। और भैया, और मजे में रहे हो? हाँ अम्मा, हम तो मजन में बाय। अरे, इतना दिन के बाद आयन है, बैठा, कुछ जरक अपने हाल चाल बतावा। अरे बच्चा, हाल चाल का बताई, हाल चाल तो सब बढ़िया बाय। तोहार माई वाई सब भले हई, तोहार दुलहिन उलहिन सब भले हई? अरे अम्मा, अम्मा हमार कहे रही कि अपने दीदी कइहाँ, अपने दीदी के बूढ़ा कइहाँ लियाइ लायो। चलो घूम आओ हमरे हियाँ, यही सैती हमरे हियाँ रामलीला होत है, चलो देख लिहो। अरे भैया, अब समधियाने चली रामलीला देखे? अरे अम्मा, जिंदगी मा का बाय, खाओ पियो, एंजॉय करो, मस्त रहो। अब तुहैं कवन ढेला ढोवे के बाय, अब तोहार तो जिंदगी बीतिन गवा। अब तोहार उमर समय होई गवा, जितना घूम टहर पाओ उतना घूम टहर लियो। अरे भैया, अगर हम घर छोड़ के चली जाबे तो जे दुई जनी हमरे अइया हई, घर कइ दीहैं। नहीं, हमरे बड़कौ जवन सम्हारे ही, तवन सम्हारे ही। अब वही दू जनी तो गोड़नी आही, गोड़नी, घर गोड़नी। अब काउ कही दादा, हमार बूढ़ा तो बतिया बतियम हमरे दोनों देवरन के यहाँ ताना मारे रहत ही, बतिया बतियम। बेचारिन घर के अतना काम काज सब सम्हारे ही, घर सम्हारे ही, अतना काम धंधा करत ही, तब्बो बूढ़ा उन्हन के बुराई हमेशा करा करत ही। हम काव कही अपने बूढ़ा। अरे बहिनी, हम देखे हन, पता नाहीं काहे जवन पतोहे अमीरे घर के रहत ही, उनके नैहरे ज्यादा आवत जात है, उन्हें बुढ़िया ज्यादा मानत जानत ही, और जवन पतोहे तनी गरीबे घर के रहत ही, उनके नैहरे से नाहीं ओतना आवत जात है, उन्हें तो पतोहिए बुढ़िया धइके हमेशा चिल्लाए बिललाए रहत ही, उनके कोनो कदरे नाहीं करती, माने जान नाहीं रखत ही, उठम्भू करे रहत ही, उठम्भू। अगर कउनो बिटिया गरीबे घर क ही, त ऊ चाहे जेतना सहूर संस्कार वाली हुए, लेकिन बुढ़ियन के नजर में यहाँ ऊ हमेशा बेकार रहती, हमेशा। अब अगर वही जगह अमीरे घर क ही, त उनके चाहे कउनो सहूर संस्कार रहे चाहे ना रहे, वह बहुत नीक रहत ही, नीक। उनके नैहरे जब कुल आवत धरत पियत ही तब। वही में ही एक ठो हमार बूढ़ो हुए बहिनी कि हमरे देवरइन खान अतना इनके मनम जहर भरा है कि कतनो भी हम समझाई, लेकिन इन्हें कउनो असर ही नाहीं परत है। अरे, तोरे फरा खड़ी खड़ी खाली सामान में लखबो? जाओ, जाओ, चाय नाश्ता कुछ बना लेके आओ, जाओ। हाँ, हाँ, अम्मा, हम जाइत है। अरे बड़की दुलहिन, तू काहे जाबो चाय बनावे? तोहार भैया हुए, तोरे दोनों तू बोलो बतुआओ, हाल चाल लियो, ये दू जनी के थुकताई खड़ी हैं। जा, जा बना लेके आवे चाय। हाँ, हाँ, जाइत है। चलो छोटकी। अरे अम्मा, चाय वाय ना बनवाओ, हम चाय वाय ना पीबे। यह सब करौआ के सामनवा दिए लाए रहन, हमार दुलहिन कहिन लइ जाओ, करौआ दुइ तीन दिन बचा, दे आओ सब सर सामान। तो वही सब सर सामान लायन है। पाँच ठो साड़ी बाय, पाँच ठो साड़ी बाय, एक एक ठो देवरानी जेठानी के खरती दीदी के रे, और दू ठो दीदी के बाय, एक ठो अम्मा तोहार बाय, और अपन मेकअप सेकअप के सामान बाय, हार वार हमार दुलहिन एक ठो बनवाए रही, तो कहिन लाओ एक आध दीदी खरती, तो उ हरवा बाय, और झुमकी बाय, और चुरिया तरकी बाय, और मेकअप सेकअप के सामान बाय, और एक बोरा चूरा बाय, एक बोरा चाउर बाय, और वही थोड़ा एक झोरा भर के गट्टा रेवड़ी बाय। सब करवा के सामान ले आयन है, अब पूजे खाई दीदी के यहाँ। केन करवा के सामान होई, चली पहिले दे आई। ना जनते हू, बिजनेसदार मनई, कहियो टाइम रहत है, कहियो टाइम ही नाहीं। तहाँ दीदी हमार रिसियाई जातिन टाइम से ना पहुँच पउतन तो। यही से हम पहिले ही लइके आए हैं, दई गेन है। देखो दीदी, देखो, सड़िया पसंद बाय? ई जौन एक ठो गुलबिहवा बाय, और एक ठो नीचवा मटमैलहा कलर के बाय, उ तोहार बाय। और ई जौन एक ठो ललका बाय, एक ठो ई हरियरका बाय, ई तोहरे जेठानी के बाय, और एक ठो तोहरे बूढ़ा के बाय। अरे जेकर जौन पसंद होई तवन ते लई लिहो। या देख लियो सड़िया नीक बाय। ललका गुलबिहवा तो सेमै सेम बाय, खाली रंगा के फरक बाय। अरे भैया, हमें तो ई सड़िया बहुते नीक लागत बाय। अरे अम्मा जी, तो यका तुही लई लो, ई दीदी खरती लाए रहन, दीदी वो गुलबिहवा लई लेथी, और का? छोटका मझिला, तोरे दोनों जनी, एक ठो जनी नीलका लई लो, जनी वो ललका लई लो। और हम ये एक ठो गुलबिहवा लिहा ली थे, एक ठो यही पेंसिलिया कलरिया लिहा ली थे। ठीक बाय दीदी। अब अम्मा हम चलित है।